फुलगेना, फुलगेना बहिनी। हाँ बड़की अम्मा। हे बिट्टी, चलो खाना बनवाइ लियो बच्ची, चलो। काहे से हमार तबियतवा नाहीं सही बाटे, हम बनाए न पइबे अकेले। हाँ, उनसे कहन ना ललका से हियाँ कि बनवाइ लियो, चार ठे हमरे मजूर बाटे, तो कहा थी के रे हमार मूड़ पिरात है, हमार तबियत खराब है, हम नाई बनाए पइबे। तो चलो बच्ची, हमहू लाग जाई, तुहू लाग जाओ, चलो जल्दी जल्दी बनाए लिया जाए। का बताई बड़की अम्मा, चली चली तो लेकिन तबियत खराब है हमारो। हे, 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 बच्ची फुलगेना, हे, हे। चली चलो हमार बहिनी, चली चलो। चली चलो, खाली में भीतरा बैठी रहबो तू ना, तो कलुआ दहिजरा क पुतवा कुल कमवा कइ के लेके आई दियई। जानू, खाली तुम बैठी रहो। नाही बड़की अम्मा, कल्लू से हमार झगड़ा चलत है, हम नाही जाबे। जावे रहिए तो हम ना दिखाई परब। अरे का होई गए झगड़ा लड़ाई आजी से ती कल्लू से ती? बड़की अम्मा, कल्लू ना हमेशा लइके सक्कात है, हमेशा वही लटोरिया कहिया, हमेशा लटोरिया के लइके सक्कई है। अभी बताओ, लटोरिया अगर बगिया में है तो हम बगिया में ना जाई, लटोरिया अगर गन्ना छीले गा है तो हम गेड़ आने ना जाई, अगर हमारो अम्मा छीलती हैं तो। लटोरिया अगर नदी माटी निकारे गा है तो हम ना जाई माटी निकारे। अरे बहिनी, कलुआ मुहात है तुहैं अतना जानिउ, तब उ सोचत है कि हमरे अँखिया से बिहतुर न हुए पावे। बड़की अम्मा, ऐसन है ना, ये सस मुहाब जाए चूल्ही भार कहिया, जब वहाँ अपना सुख चैन न रहे। चलो बहिनी, चलो, चलो, आज वो दहिजरू पुतऊ कैसे कहिन, आज उनका हम पकड़ के कान ऐंठ दिया वही लागे। आज मारत मारत हम उन्हें सही कह देब, कैसे वे कहिन तुहैं। हे बड़की अम्मा, हे रहाई दो बड़की अम्मा, मारे वारे ना बड़की अम्मा, ना मारे कलुआ कहिया। का बा बहिनी, काहे झगड़ो भा, मुहाबो करत बाटियो? नहीं बड़की अम्मा, हे कल्लू बाद में कही है ना कि यही हमें फुलगेना पिटवाई है, ई नाई सोची है कि अपने गलती की वजह से हम पीटा गए हैं। अच्छा चल चल चल, हे फुलगेनवा चल, हमहू के बड़ी देर होती बाटे बच्ची। अरे बनावे के दाल चावल सब्जी रोटी कुल बनावे के बाटे जानियो, चार ठई मजूर लाग है, चार ठई और बहिरंग मनई है, कम से कम 10-12 मनई खाना बनावे के। हमार तबियत नाई सही रहा, नाई तो हम बनाए ढारे होइत। होगा ललकी भतार काटी कहन कि आ बच्ची बनवाई ले खानवा, करे दुनिया का गवाई तो करे लागी उ। बड़की अम्मा, हम चले का तो चलित बाटे, लेकिन हमरे बारे में कल्लू वल्लू से कोनो बात की हुई हो ना। हाँ, पता नहीं कहाँ का हमें पसंद नहीं है, जहाँ मैं रहत है तहाँ बिल्कुल नहीं जावा चाहित है। अरे बहिनी, हम कौनो बात ही नहीं करबे हो, काहे तू परेशान बाटियो? नहीं बड़की अम्मा, ना हम उनके बारे में कोनो बात करा चाहित, ना हमरे बारे में कोनो बात करे। अब हमार हाल चाल पूछिए, हमरे बारे में पूछिए तो बतायू ना। अरे ठीक है बच्ची, अगर तू नहीं कहती तो हम नहीं बताई तोहरे बारे में कुछ। देखो फुलगेना बहिनी, ये सब्जी बाटे, ये सब्जी काट लिए बाटे और दाल चावल एक लंग चढ़ावा है, ठीक है। और फटाफट हम तो कही था रोटी वोटी ना पुओ, पुड़िया ये छान के धरे ही सझवा कहिया, ये लगाई दिया जे सब खाई लिए। अरे अम्मा, हमें खाना बनावत देर लागत है, बस तनी घनी में झटक के धई दीत है। ई बताओ, कल्लू उल्लू ना आए होते का ऐसा इतिहास? नाही, नाही, आवत है बहिनी, आवत है, बिना आए ओकर चली? कहूँ खेलत कूदत हुई, ऐसा ही परका है भाई, ये स्कूल में फील्ड लाग गए, छहर देवाली लाग गए, तो अब वह तिवारी के खेत साफ कई के सब वहीं खेलत है, ठीक है। ठीक है बड़की अम्मा, हमें चाहे ना आवे, हमें ओसे नहीं मतलब है, हमें बोला ही के नहीं बात है, ना हम बोली चालित है, हमार कौनो हाल चाल अम्मा बतायो ना मन है। नहीं, नहीं बहिनी, तू टेंशन ना लियो, अइहैं तो हम भगाई देब कल्लू कहिया, रुके ना दियब यहाँ। नाही, नाही अम्मा, रहाई दो, हमरे नाते ना भगाओ, हम नाही चाहित कि हमरे नाते भगावा जाए, तो वो बाद में उन्हें कहा कोई जाए कि इनके नाते भगावा गए हैं। अच्छा ठीक है। अरे जीजी, काव काव बना, काव काव बाकी है? अरे हमार बहिनी काव बताई, अबहिन ये गए न फुलगेना के बुलाए के लेके आए न, तो मने फुलगेनवा दो एलिया जलाई के भड़काए के जलाई से तब वही लागे जल्दी जल्दी खाना बनावे लाग। का बताई, कलुआ दहिजरा पुतवा नहीं देखात है कहूँ। कान काहे ना भैया, केहू से झगड़ा कइ लियो, तो ई उम्मीद रहत है कि अबे मनावे अइहैं, अबे मनावे अइहैं। अब नाई केहू मनावे आवत है ना, तब वही गुस्सा लागत है। का करी हमार जीजी, हम कब्बे ना आई जाइत, ठीक है, लेकिन चली गए तोहरन दुई पूरा गेड़ तूरे, तूर के लेके आयन, फट से ती चन्नी बहायन। अब ओकरे बाद तुरंते हम एक कुल्ला चहाओ नाई पियन, तुरंते तोहरे यहाँ भागत चली आयन कि चली बड़की जीजी कहे रही तो चल के खाना बनवाए ले जल्दी जल्दी। कलुआ से कहन चलता हूँ चल, ना होई तो रोटिया वोटिया बेल दिहे। तो कहा था हमार मूड़ पिरात है, हम नाई जाब बहिन। मूड़ पिरात है? का भा दखिना काकी ओकरे मुड़वा में? अरे बहिनी का बताई, वही छोल छाल के यहाँ चिकन कई के पंडित के दुआरवा पे यहाँ सब लोग बैट बल्ला खेलत रहे, तो गेंदा लाग गए बाटे। तो कहत रहे, "अम्मा, हमार मुड़वा बहुत पिरात है, बहुत पिरात है।" हम कहन, "जाओ चुपाई मार के लेट जाओ, अब ठीक आई जाई।" यही बहाना कम से कम 10 मिनट, आधा घंटा परा तो रही। कहत नाई चाही हमारे जीजी, 1 मिनट ओकर गोड़वा नाई रुकत कि 1 मिनट रुके। कहूँ पोखरा पर, तो कहूँ स्कूले पर, तो कहूँ फील्ड में, तो कहूँ चौराहे पर, कहूँ गिन्नी नगर, कहूँ खोड़ारे, कहूँ तरैनी, कहूँ मझौआ, कहूँ रसूलपुर, कहूँ सबना, हमेशा घूमबे करत, हाय रे मैच, हाय रे मैच, हाय रे बोलत रहे पापा इनके, कि कहूँ जाए न दिया कर, नहीं बहल्ला होइ जाई, लेकिन हम का करी हमार जीजी, हमार बतिया एक नहीं मानत है। तो का भे काकी, दवाई वाई कराई, मुड़वा में गेंदा लागे रहा था? का करी हमार बहिनी, एक्को रुपया रहा नहीं, गन्ना बिका लेकिन वही रुपया आए नहीं अकाउंट में हिया। जाने वहाँ टराली वाले भैया मारे है जीव कपछई किहे बाटे, और वहाँ भाई जल्लादे फाने रहते हूँ कहिया चाही। दइ दिए रहे ठेका पहिया, तेउ जीव कपछई किहे बाटे कि भाई दियो, भाई दियो, भाई दियो। कहेन चलो ठीक है भैया, तनी सबर करो। सोचे ना कल्लू पापा दइ देते तो वही में से दइ देई, अब नहीं गन्नो पैसा आई तो वही में का दइ देबे। अरे हमार बहिनी, गन्ना का छिलाई, कटाई, लदाई न गति पूछो, न पूछो। हम रामो राम बताई थे बहिनी, अब कि हम केहू में न जाब गन्ना छिलाए। पाँच मजूर, सात मजूर लगाई के तो हम गन्ना छिलवाएन बाटे। भतार काटिन कुल होने होने कहीं जाए हो, रसूलपुर से छुलि के लइके आवे, केहू जाए भतार काटो सबना से छुलि के लइके आवे, अपने गाँव के मेहरारू। देखो, आई गई हमरे दुआरा, केहू कहे कि बड़की जीजी हमरे दुई पूरा तुरवाए दिहो, तो तेका जवन लबेद्दा बहाए मारम न टांग टूट जाई। अरे बड़की जिज्जी, नाई जानी पायू। काव हमार बहिनी काव? अरे हमसे के कोनो बात बतौते नाई बाटे। पहिला रहा तुही बतावत रही कि तो ललका बतावत रही, तो ललका है साइत रामपुर वाली पाही उड़ती हैं भाई, बजारे बजारे जाती हैं। अरे हमार जिज्जी, ललका के गोड़े में पूरा खिरखिरी लाग है, खिरखिरी। रोज डेली गौरा चौकी जाती हैं बजारे, वनही रामपुर वाली के साथे। अरे वन्हे खोड़ारे देखेन, वन्हे अलीपुर, हम जहाँ जहाँ गाड़ी लेके गएन वही कौनो काम में। ठीक है हमार जीजी, तहाँ तहाँ हम वन्हे देखेन हुई। हाँ, हाँ, तो का भौ बतिया बताओ। अरे हमार जिज्जी, नगति पूछो, हमार जिज्जी नगति पूछो। गोगई का मेहरारू, काव कहे उहे वाली हाल है, बूढ़ भई बछौवई नाव, स्कूलवा पे पकड़ी गई बाटे। हाँ, हमार जिज्जी पूरा गाँव में जैसे भात चुरई भात, के वहर कहत है गोगई मेहरारू स्कूलवा पकड़ी गई, के वहर कहत है गोगई मेहरारू स्कूलवा पकड़ी गई। महीनी पूरे गाँव में पूरा छिछिया छापट भा है। तो स्कूलवा का पकड़ी गई? लकड़ी उकड़ी चोरावत रही का? जा हमारी जी, लकड़ी के नाम पर याद आया है। पाँच छह पेड़ कटाई के स्कूलवा में धई गए रहा। गौवा वाले यस चोराइन, यस चोराइन, यस चोराइन हमार जिज्जी कि एक चुरखुसुनी ना स्कूलवा में बचा है। जानियो, लेकिन ऐसा नहीं करे के चाही। स्कूले का महिया दान करे के चाही, मंदिर में दान करे के चाही, लेकिन वहाँ का एक ठो ईंटा नहीं लेके आवे के चाही, जानियो, प्रसाद के अलावा। लेकिन अब काव कहा यह गाँव का मनइन कहिया। अरे तो चीर चीर खूब लगाइन, खूब तापिन हमार जिज्जी। एक घर नहीं बचा अपने गाँव की, एक घर बचा हो कि चोरा के न लेके आए हुए। हाँ, तो उहे चोरावे गई रही है का? अब हमार जीजी काव कही तुमसे, उहे गई रही मुलाकात करे यार दोस्त से हियाँ, जानियो, और का करे गई रही। आही रे मोरी मैया भवानी परई जाए रे दादा। हाय रे मोरी मैया, आगी क लागई जाए। अपने गाँव के मेहरारून कहिया रामदेव काव कही नाई कहे चाही। जाओ हमार जिज्जी, कुल भतार काटिन बदमाश हईं। जानी कौनो नाई सही हईं हमार जिज्जी हो। हाँ, हाँ, बहिनी, उ तो हइये है। अरे, हम नाई देखित हई अपने गाँव महिया। काव, काव, के, के करत हई। अच्छा दीदी, लाओ, लाओ फटाफट बनवाई, जौन, जौन बनवावे क हो तवन। अब बहिनी, बनावे काव रहा? तूसे कहेन तू नाई सुनी, ललका से कहेन ललका नाई सुनी। चली गई अपन कान कहाँ अजारे बजारे। तब गएन तब फुलगेनवा के बोलाए के लइके आएन। जानिउ तब फुलगेनवा आई से दाल चाउर छोड़ी से है और पूड़ी हम छाने रहन। तब ये सब्जी काटे के लइके आएन है कि लाओ काट के छौंक देई। तो रहाई दे, जौन तू करे जात हो तौन जाओ करो। फुलगेना हमहू दुनो जनी मिलके बनाई लीन जाई। अच्छा ठीक है जीजी, जैसे खाना वाना होई गया है ना तो जाइत बाटे और कलुआ के भेज देई, आवे कुछ ना होई तो पतरिया उतरिया सरकाई देई और पनिया वनिया सबका भांज देई। नाई, नाई बहिनी, रहाई दियो, कल्लू का ना भेजो, काहे से फुलगेना से झगड़ा भय बाटे, ठीक है? तो वही कल्लू का रहाई दो, ना भेजो। नाई, नाई, ए बड़की अम्मा, रहाई दो, आवे दो कल्लू कहिया। हाँ, रहाई दो, हमसे कोनो मतलब नाई है, हमें अपन बैठा उठा रहे, जौन करे धरे कही तौन करिहे धरिहे, नाई बिहान कही हुए कि हमरे वजह से कमोई बिगड़ गवा। देखा तो बहिनी, ते बनावे से कुल मिलाई जुलाई कलुआ, कलुआ लगाए ही। कलुआ का हमार हाल चाल ना बतायो बड़की अम्मा, कलुआ आवत तो नाई है, हम चलित है लेकिन कल्लू ना आवे तोहरे ही। अब देखो का कहती हैं। कुल मिलाई जुलाई वही हाल चाल पूछत ही हैं, वही बारे में बात करत ही हैं और कहत ही कि वो के बुलायो ना। अच्छा ठीक है जीजी, जब फुलगेना बनाई ले हैं ना, तो जाई हमहू चली जाई, एक पूरा तूर लाई और। ठीक है, जाओ, अगर फुलगेना ना मिली होती तो हम अपने फोन किए हुई दोबारा। ए मम्मी, मम्मी हो! का हुआ रे? का हुआ चिल्लात बाटे? हम जानी मम्मी कि तू घर नाई बाटू, लाओ खाना दे दो खाई ले। का रे कलुआ, बड़की अम्मा यहाँ नाई गए रे खाए? अरे दाल, चावल, सब्जी, पूड़ी कुल बनत है। नाई मम्मी, हम उनके हियाँ नाई जाब, उन्हीं बड़के बप्पा बनावत होइहैं। अब हम पहुँच गए खाए ना, तो आधा से ज्यादा कमवा हमहीं से करवाई ले हवे। जितना अब थरिया बर्तन धोआवे करे, कुल धोवाई ले हैं। जाने हम तो हम ना जाब उनके हियाँ। नाई रे, फुलगेनवा बनावती बाटे। ओहो, वाह रे फुलगेनवा, वाह। बनावती हो, चली तब पूरी तरकारी चापी है। काव जाबो काव करे लगे? सुना फुलगेनवा से झगड़ा उगड़ा किहे हो, गुस्सानी है। काहे मम्मी, तुमसे कहत रही का? नाही, हम गए रहन उनके हियाँ, तो हम कहेन, "ठीक है, अच्छा जाइत है जिज्जी घरा, और कलुआ के भेज देइत बाटे।" तो बड़की जिज्जी कहे लागी, "नाई, नाई, ओका ना भेजो कलुआ के हियाँ, फुलगेना से झगड़ा भा है।" तो फुलगेनवा का कहिस, कुछ कहिस? नहीं, नहीं, वो कहिस कि रहे दियो, का करबो, आवे दियो, हमरे खरती का करे, कामे का काज हुए। जाओ मम्मी, तू नहीं समझ पाऊ। जो उतना हमरे बात के बुरे माने हुआ, तो ई कहती कि वो अइहैं कल्लू तो हम भाग लिया। ई का करे, काहे जात कि बुरा मान जइहैं? का जनी भैया, ई तोहरे सब जानो चक्करबाजी, हमें नहीं पता है। कब तोहरे पाँव के लड़ाई झगड़ा हुआ था, कब बोल चाल हुई जात है, हम नहीं जानी। अब मम्मी हम चलन बड़की अम्मा घरे, खाना चली के हम वहीं खाब। का तो तोहरा हिस्सा ले आई। नहीं, नहीं, रहे दे, हमार हिस्सा ना लेके आए खाना पानी। चार छह पूड़ी ले आइबे, ओसे हमार कुछ होई जाई नहीं, अब आई था तब वही खाई था। ठीक है मम्मी, ठीक है, हम जाइत बाटे, फुर्र से उड़ के पहुंच जाइत है। अपने नैहरवा में तोहके बोलवली सैया, तोहके बोलवली सैया, काहे ना मनला मोर कहनवा बलमुआ हो। ओहो, फुलगेना, बड़की अम्मा कहाँ गई? खाना वाना तू ही बनावत, भंडारी तू ही बाटियो। एक बात बताई दी कलुआ, तै हमसे बात ना करा कर। ठीक है, नाई बतवाब तुमसे। चलित बाटे, कलूटी तो हमरे हइये है, चलित ओसे बतवाब। जब से जानी से ना कि कल्लू से फुलगेना से झगड़ा भा है, तब से हमें लाइन देती है। जा, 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 जा कलूटा से बतवा, जा बतवा अभी, तुहू का फूंक दिया जर जाबा, और वनहू का फूंक दिया जर जइहैं। अरे, तब ई कौन बात हुए? न तू बतवाबो, ना उनसे बतवाए देबो, तो कहाँ रड़ुआ मरे का है? नहीं, मरे के तुहे जरूर है। हमहू दवाई खाई ली और तुहू दवाई खाई लियो। नहीं, नहीं, ई कौन बात है? हम काहे दवाई खाई? हाँ, तो जो तू हमरे साथे दवाई नहीं खाबो, तो हम सुख से तुम्हें नहीं रहाई दियब और ना अपना रहबे। हम कहित बाटे, तुहू दवाई खाई लियो, हमहू दवाई खाई ली। चूल्ही भाड़ के जाए ऐसन प्यार और मोहब्बत। भैया, हम तो कई के बहुत पछताइत है, तोहरे सब न किहो। चलन हम अपने घरे। कही तो खाना खाई लो तब जाओ वही लागे, बिना खाए जो चला जाओ तो ठीक नहीं खाई। नहीं, नहीं, हम न खाबे। तू कहा कि तू दवाई खा, हमहू दवाई खाई, तो हम न खाब दवाई। करे कलुटवा दही जरक पुतवा करे थवा, तोसे कहे ना दवाई खाए कहिया, मने जुकाम बुखार पकड़े, तोहरहू हमरहू पकड़े है, महीना भर से झेलित बाटे, दवाई खा लेबो तो इतना होई जाई। ओहो, ई दवाई कहत रहू खाए कहिया? साला हमार तो रील देख देख के दिमाग खराब भय बाटे। हम जाने ऊ दवाई कहत हू खाए कहिया, जौने में टम होई जात हिन। ऐसा है ना कल्लू, अबहीं तो ई दवाई कहत रहन, लेकिन जे केहू से बतवाए लिहो ना, तो उहे दवाई खवाई तुहे। अरे बाप रे बाप, ना, ना, ना। हम का हमार सात पुश्ता वाली केहू से ना बतवाई। हाँ, तो बैठो, खाई लियो। खाई लो, देखो अचार वचार धई दिहन बाटे, प्याज व्याज, मिर्चा उर्चा, टमाटर वमाटर, नींबू उबू। ओहे तो सोचित बाटे फुलगेना, हमार मम्मी होती तो हमें खातिर पराठा ना बनौती, जानो, उठाए के उहे सब्जी रोटी जौन बनाए रहती तो घप से पटक देती कि लियो दहिजरू खाई लियो। इहे हुए, बियाह कई लियो तो मेहरारू के रहे बड़ा सुख रहत, तबे तो दुनिया बियाह करत है। बताओ ले हाल, सब्जी कटोरी महिया, अचार कटोरी महिया, पराठा तेल लगाए के बढ़िया गरमा गरम बनाई हो बहिनी है। प्याज काटे हूँ, टमाटर काटे हूँ, बगली नमक धरे हूँ, नींबू काट के दिहे हूँ, मिर्चा है। वाह, का आनंद आई खाए महिया, जब देखे में इतना नीक लागत है, तो खाए केतना नीक लागत होई। खाई लो, गवाई इतना करो। ए, ई का रे फुलगेनवा? तै तो कहत रहे कलुआ से हम बोली त नाई है, बड़की अम्मा वन्हा बोलाया ना अपने घरे, नाई तो हम अइबे नाई करबे। और ई काऊ देखी तो बैठा है खाना चापत है। अरे बड़की अम्मा आई गए तब हम जान लो अलगे बनावे पड़ गए इन्हें खातिर तरकारी और पराठा। काऊ बताई, इहे हुए भैया, कहे के नाई चाही, लेकिन कहे के परत है कि छिनरी छिनरक बीच में नाई पड़े के चाही। बताओ लिहल, हमसे कहे कि हम उनसे बोलब नाई, और आई जइहें घरे बड़की अम्मा, तो हम जाब नाई तोहरे घरे। और हर देखो, बोलही ले नाई, बढ़िया परोठा उरोठा बनाई के उनके लिए सब्जी बनाई के, अचार, और प्याज, टमाटर, मिर्चा, नींबू कुल काट के बाकायदा दई के सलाद वलाद।